भाई कहूँ आवे जाए के नाहीं है, और चुपाई मार के जाओ, अम्मा के यहाँ खाना पानी दियो, हमें जाए होत तब्बे तू करकच करत हो। अपने लड़के बच्चन के शादी ब्याह करब तब्बो नाहीं तोहे हियरब। जाओ महारानी, ना हेरो बुलाओ, हमरे घरे खाना पानी है। अब बढ़िया है। हे। का? होली नजदीक आइ गा है, हम्मा लइके चलो छोड़ि आओ। कहाँ छोड़ि आई? हमरे नैहरे। अइहरे नैहरे हम छोड़ ना पाइब, ठीक है? घरे बहुत काम है। हमेशा तोहरे कामे रहत है, ठीक है? आग लागे जरि जाए काम धंधा। काम धंधा पे आग लाग जाई, जरि जाई, तब तुमका हम आरती उतारब? आरती उतारब। हम ना खिचड़ी में गए, ऐसे कौनो त्योहारे में जाए नाहीं दियत हो, ठीक है? वो बड़का तैयार ही, उनसे पहिले हम्मा लइके चलो कहि के आओ। कहाँ बड़का तैयार ही? अड़का बड़का क्यों ना जइहैं, ठीक है? जात ही वह, ठीक है? हर त्योहार में जात ही वह, हम्मा तू जा ही नाहीं दियत हो। काल से चलो गन्ना पताहरा, ओकरे बाद में यहाँ गन्ना बोवे के है। कुछ नहीं करब, ठीक है? हमार भतीजा मार दिया बस, अब फूट जाबो। हमार भतीजा आवत हमेशा लौट के चला जात, अब की हम जाब। अब की हम जाब? बहुत जिद किहा ही। जिद किहे ही। और ना लइके चलबो तो ठीक है ना खाई, ठीक है? ठीक है ना खाई, का ना ठीक खाई? या तो तू ही रहबो या तो फिर हम ही रहब। तो तू कहाँ चली जाबो दादा? आत्महत्या करे जात हो का? आत्महत्या करे जात हूँ। एक्को त्योहार में ना है कि हाँ चलो घुमाए लाई। यही जब से शादी भा है, जब से यही है। सुबेरे सुबेरे लड़ई चली आए, अबही तो तू नहीं करीत है, अबही मुँह के तरे जान लो कि अबही चाय नाश्ता नाहीं गवा है, बनायो। ना बनाई, हम्मा ना लइ चलबो तो ना बना के दिया। अड़का बड़का क्यों ना जी, जाओ घरे रहो। काल वो चली जात ही, बस हम ही रह जाइत है, ठीक है? हम्मा लइके चलो। कैसे गन्ना बोवे खाए? जाओ तुही गन्ना बोओ, मजूर लगाई दियो। अजूर मजूर ना लगी है। तो ना लइ चलबो, हैं? ना ले जाओ, चलो जाओ काम करो। काम करो, ठीक है, तब खाई लिहो तू। अरे तो तू खवैबो कैसे ना, ना खवैबो तो मार खाबो। ए छोटका। का हो दीदी? सब्जी भात रोटी और दाल बनाई लिहो। काहे के आवत है का? हाँ, नैहर से हमार भाई आवत है, आने। आने? कहाँ जात हो? होली करे। अच्छा, ये बताई दो दीदी। बताओ। हर त्योहार के तू जात हो और हम हियाँ रह जाइत है। अब की तुहका नाहीं जाए के, अब की हम जाब। अब बुलवाए लिहन तो। अइहें तो हर घूम के चला जइहें और का। मानी नाहीं, हमार भाव लइके जाई। नाहीं, मानी नाहीं। अबे खिचड़ी गए रहे हो, हम नाहीं गए रहन तब? तो तुम्हें जाए के चाही। तो कौन मेर चली जाए, एक जने जाही नाहीं दियत हैं, कहत हैं घर संभारो, और तीन चार ठो नंदी हैं, उनके लोग आए जाती तब? वो तो बात तोहार सही है भैया, तब का करे, हमार आदमी तो जाए दियत है। तब तू अपन छोड़ के भाग लेत हुआ, गन्ना बोवे के है, तू अब की रुको, अब की नाहीं जाए के है, अरे ठीक है? जाई था, फिर हम आए जाबे। तो एक हफ्ता बचा है होली, एक हफ्ता पहले जात ही हो, हाँ। और आए जाबो, और हम कब जाब? तोहू चली जायो। तो कौन मेर घर दुआर छोड़ के चली जाई, तुही बताई दियो। अब हम का करी तब? नाहीं, तुहका नाहीं जाए के है। अब या तो जाबू भाई, तो अब की हुई झगड़ा, एका समझ लिहो। हम झगड़ा वगड़ा कुछ नाहीं जाए था, ना बताओ, इतना बनाई लियो, हम जाए थे नैहरे होली करे, ठीक है? ये अब की जाए, अब की हमहू ना छोड़ के चली गए तो हमरो नाव नाहीं, ठीक है? रोका है, कब तक रोकी हैं हमें? भैया। का हो? कही थे कि बड़का भौजी कहाँ उदगरी ही जात ही नैहरे? कहाँ वह नैहरे जात ही? छोटकी हमरे आए रही, सुबेरे सुबेरे लड़त रही, चाय पानी नाहीं पियन, और का करके चालू होइगा, कहती कि वह गई ना खिचड़ी मइहाँ, और अब की होली मइहाँ हम जाम नैहरे, उन्हें नाहीं जाए के कहूँ। भैया, कोई कहूँ ना आई जाए, ठीक है? चाहे बड़का हो गई, चाहे छोटका हो गई, गन्ना बोवे के कहाँ से आदमी आई है तो बोवा जाए हो? उहे हमहू कहन ना, हम कहन ना कि कहूँ आवे जाए के ना, अपने खेत घर का और खेती का काम करो, कहूँ जरूरत नाहीं है। हाँ, तो नाहीं जरूरत है भैया, ऐसे अपने मन का उपट के चली जाए हो। तो भाभी कहिया समझाई दियो, उन्हीं जान लो कि पहले लुक्की लगावत ही। समझाए ना दी, अब लतियाए दी, अब बहुत मूड खराब होइ गवा। तो लतियाए दियो भाई, आइस दिया यहाँ तो मत आए, चाय पानी पियाओ, खाना खवाओ, ओकरे बाद में अपने घरे गए, आइस खाए, हमरे दोनों जने चला जाओ, चाहे 1 घंटा करती, बस बात खत्म। हाँ, तो सही बात है। तू अपने ससुराल चला जाओ, हम अपने ससुराल चला जाओ। अरे, वो महान कौन दिक्कत है, वो चाहे जे चाहे जहाँ चला जाओ, कुल मिला के एक चीज बताए दियो, छोटका का और बड़का का तो अब्बे हम समझाए दी, हाँ, तो उनको भद्दरा उतार दे, हमसे बिना पूछे कोई कैसे बुलाए लीन भाई? तू उन्हें समझाई दियो, हाँ। तो छोटका का हम समझाएं जो समझावे के रहा। हाँ, तब ठीक है, हाँ। ना तो गन्ना अपन बिलाए जाए यार, इतना रुपया लाके कहाँ से लेके आए? जा बात करो उनसे, वो बहुत लवलवान ही। हाँ, तो हम निपटी थे उनसे। नहाए धोए हइये ना, तनका हाथ गोड़ धोए ही, तैयार होके जाए। ओए। का हुए? का सुन पाई था हम? का सुन पाओ? तो नैहरे जाए कहे हम। कैसे पूछ के जाती हो भाई? अरे केहू से नाहीं पूछेन, छोटकी से बताइ दिहन कि जाइत है नैहरे। तो छोटकी मालकिन हुआ घरा के, मालिक हम हन। तब का करी भाईवा, हमार आवत है, ना जाई? रोज तोहार गोड़ उठा रहत है, धोती टांगे तैयार रहत हो नैहरे जाए के यहाँ। ई बताओ, एक त्योहार बचत है जो ना जाते तो नैहरे? तब मने त्योहार काहे छोड़ दी? त्योहार काहे छोड़ दी? आपन घर द्वार सब नाश कइ दियो। गन्ना बोवे के पहले बताए दी थे, घर से बहरे गोड़ नाहीं निकरे के चाही, ठीक है? अब का करी, अब तो हमार भाईवो आई जाई। तोहार भाईवा आई जाई, कौनो कसम खाए के आवत है घरा से? अरे कसम खाए के ना आवत है तो का, आने तो आवत है। आने ना आवत है, त्योहारी दिए आई हैं। त्योहारी दिए, चाय पानी बनाए दियो, खाना बनाए दियो, खाए पिए, ओकरे बाद में वही सीध कायदे से अपने घरे चला जाए। छोटकी जान पाई तो बहुत खुश होइ जाई कि नैहरे नाहीं जाए पाएन, ठीक है? तो छोटकी जान पाई काहे ना खुश होइ जाई भाई, जब हर त्योहार में तोहार गोड़ उठा रहत है तब। तो हम ना जाब त्योहार करे तो उन्हों नाहीं जाए, हम बताए। कोई ना जाई, घर से हिल ना सकत है एक्को जने। हाँ तो ठीक है, हमें जैसे रोकत हो वैसे उन्हों कह दियो कहूँ जइहें वइहें ना। ई 7 बीघा गन्ना हमार बाप बोई है भाई, के बोई, कहाँ से मजूर लगाई, कितना रुपया लेके आए तो हम लगाई, बताओ। मजूरी कोई राख लियो। केका राख ली, पैसा ना लेहे सब वैसे बातें करी कि हमार गुलाम है गउँवा भरो। तुमसे 10 रुपया खर्चा ना करे के कहो। हाँ, तू ही कमाए कमाए लेके आवत ही, 10 रुपया नहीं करो, बहरे कमाओ तो समझ में आवे। तब तू घरे बैठो, हम जाई कमाए के लेके आई। ज्यादा बोलो ना, खोपड़ी ना खराब करो। कुल मिला के हमारी एक बात सुन लो कान खोल के, आई तोहार भाई, चाय नाश्ता पानी सब होइ जाए, ओकरे बाद में कह दो ऐसे चुप्पे लौट जाए। अच्छा ठीक है, अब चिल्लाओ ना, हम बताई देबे कि नाहीं जाए पाई। ठीक है। 100-200 रुपया विदाई दे दियो, कह दो भैया अपन तेल पेट्रोल डलाए लियो, खर्चा पानी जौन मर्जी जवन करो, और ओकरे बाद में विदा कह दियो। ठीक है, और का? हाँ। अब कौनो त्योहार है, यही ना है, बिना हमसे पूछ लिहे अपने मन से ना तैयार हो कि हमें जाए के है। ठीक है, और का ना जाबे। हाँ, हमें घर में बवाल ना चाहिए। ठीक है। बहुत झल्लहा आदमी है। ये पतवा सफाई दी, कंडा उंडा पाथी, रोड के किनारे पाथो, मोटरहवे कचर दियत है। भाभी। हाँ भैया। काय बगिवा में हेरान नाथू दिना भर? हेरान ना रहते, कंडा पाथे खातिर सफावत रहे। अच्छा, तो दीदी के जाए रहा तो 500 रुपया देती। हाँ, देते पैसा, पेट्रोल वेट्रोल डराइ लिहो और मिठाई लइ लिहो। अरे, मिठाई उठाई लइ लेबे। खाए ना लिहो। अरे, नाहीं खाबे, टेंशन ना लियो, तुमसे ढेर होशियार हैं, ठीक है? ठीक है, मिठाइया लइ लिहो। ठीक, ठीक। हाँ। दीदी, नमस्ते। नमस्ते भैया। चलो। बैठा। कहाँ चले? घरा चलो। जना जाहे नाहीं दिया था तो कौन मेर चले? क्या नाहीं जाए दिया था? तहार जीजा। अरे तो जीजा का करिहैं, तू चलो ना। कैसे जाई उनसे उपट के, काम धंधा कुल परा है। हाँ। और खेते में कुल गन्ना उन्ना बोए के परा है। अरे तो दुई तीन जने हैं, बोए लिहैं अपन गन्ना उन्ना। वो जाही नाहीं दियत हैं। के नाहीं जाए दियत है? तहार जीजा? जीजा, हाँ। अब हम का कही भैया, उनके काम के चक्कर में अपन हम त्योहार छोड़ दिया। ए, त्योहार में सभे जात आवत है। नहीं तो हमें नाहीं नसीब है त्योहार करे ना। और देखो, बतकही चक्कर में है, चाय पानी कुछ पूछे नहीं। चलो, खाना पानी खाई लियो। खाना पानी का खाई ली, जब तुम्हें जाही ना है तब? ऐसे का नाहीं जाए का, तो चाहवा तो पी लियो, बनाई दी। ना बहिनी, हम चाय वाय ना पीबे, अब जाइत है। अरे भैया, गुस्सात का हो? ना, जाहे ना है भाभी, हुआँ गुस्सात रहीन, 500 रुपया दीन ना। हाँ, तो तब का करी भैया, जब भेजते ही ना है तब का? तब ना भेजत हैं, तब रहा ही और का, हम का करी? तब चलो अंदर चाय पानी पी अब लियो। चाय पानी नाहीं पीबे। गुस्सात का हो, चलो अंदर चाय पानी पियो। गुस्साए वाली बात ना है, या लियो 500 रुपया भाभी दीन ना, अब हमार मिठाई लाए खाए पी लियो, हमरे घरे चाय पानी है, हले 500 रुपया पकड़ो। तो का करी 500 रुपया, हले का तू धई लियो, ठीक है? हाँ। हाँ, और गुस्साओ ना। अब जाई दियो, बहुत सही है। हे, हे, सुन तो बताई, रुआ गड़िया, चल चाय पानी बनाई दी, पी ले तब जा। नहीं, हटो तो बताई। जब जाही ना है तो हमें का बताई दी था। हटो ना, गोड़ अरे रुक जा रे, कचर दिया बे। हम ना रहो भाई, जाओ। जाओ। आना चिरौरी करा बेकार, हम जाते बैठा है। यहाँ दिया खाओ। देखो, गुस्सा में बोल देहन अपने भाईवा के, गुस्सा ही चला गए। आओ, एक जना अब आज उनका तो हम करनी बनाए के छोड़ब। का बोलाई रहा जी? ए कहत रहे भैया कि बप्पा तो तोहर देश परदेश रहत हैं दुबई, एको त्योहारी पहुँचत नाहीं है, तो अपना चला जा अपने बुआ कहे ले आओ। ठीक है तो। हले आई 500 रुपया अपने फूफा के दे दिहा। हाँ। आई 500 रुपया चाय पानी पीते रास्ता में खर्चा करत चला जाए टैक्सी से। ठीक है। हाँ, बुआ के अपने ले आओ। का करी, जियरा पार नाय रहा कि नतिया के भेजी, लेकिन तिउहारी ना भेजो तो पठौते नाय है हाली। बुआ नमस्ते। नमस्ते। अरे हमार बच्चा, अरे हमार लाला हो, तू कैसे चला आयो अकेला? आजी कहिन चला जाओ, बुआ कहिन ले आओ, तब चला आएन। मने उनके नाई बिलगात है कि अभी तू छोट हो, कैसे आयो है? टैक्सी से आएन। जाओ भैया हमार, का बताई दी, अका भेज दिही है। मने ठीक से कोनो दिक्कत तो नहीं भा है? नाहीं, कोनो दिक्कत ना भा। हेलो, 500 रुपया त्योहारी दिन तुम्हें आजी। अरे त्योहार वहार भाड़ में जा, पहले चलो चाय पानी पियो तू, ठीक है? इतना दूर से हमार बच्चा आए है। जाओ खेलो लाला, रुको 2-3 दिन तू, ठीक है? अब रुकब ना, चाय पानी होइगा, चलो, नाहीं तो टैक्सिया ना मिली अब संझा हो जी तक। हम कहाँ जाए पाइब लाला, तोहार फुफ्फा बोलत हैं। अब हम चली जाबे तो यहाँ लड़ाई झगड़ा करिहैं तो कौन फायदा है? तब ना जाबू, आजी पे बोलिए ना लेके जा तू तब। तब का करी बताओ, हइयो ना है, फोन लगाई थे तो लगतो ना है फोनो। तब ना जाबू? तब कौन मेर चली बताओ? तब ना जाओ, और काम जाई थे। अच्छा रुकाओ, हलो 200 रुपया ले लियो, रास्ता में कुछ खाए पी लियो, ठीक है? और टैक्सी के दाम दे दियो। ना, हमें तोहार 200 रुपया ना चाहिए, तू ना जाबू तब। अरे हलो ले लियो भैया, काहे तू जिद्दियात हो, ले लियो, ठीक है? ना, हमें ना चाहिए तोहार 200 रुपया। काहे रिसियात हो भैया? उन्हें मनाइब तनाइब और नजदिकाई दियो तो हम चली आई, ठीक है? लियो। ना, हमें तोहार 200 रुपया ना चाहिए, हम जाई थे। देखो कस पैसो फेंक दिहिस है। अकेले जाई, डर लागत है, का बताई, कुछ समझ में नहीं आवत। ये खटिया पर कर तूरो। मूड़े चढ़ जाओ, आओ। हम खटिया कर तूरी थे, तू तूरत ही भाई। हम का करे तूरी थे, हम तो घर के काम करी थन। और हम ऐसे खेलत रहन ना। खेलत रहन, हम जाए थे नैहरे। नैहरे का लिए जाती भाई? देखो, हमार भाई रिसिया के चला गए हैं, ठीक है, बहसबाजी ना करो। फालतू दिमाग खराब ना करो हमार। का ना दिमाग खराब करी, जाए के रहबे, का लड़ाई होत है, का लड़ाई होत है? अरे यार, नैहरे जाए कहा थी, इनका भाई आवारा कहा थी, रिसिया के चला गया, तो चला गोली लाग जात है, नैहरे जैसे कह दियो जाए के। देखो भाभी, अइहरे नैहरे ना आई जाए के, वाते गन्ना जौन है, पतार गा है, और संझा से ना बिया बालो का। और सुबेरे चल के, हाँ, सुबेरे चल के वो बैल हेरे गया ना। अहे। का हुआ? हम जाए थे अपने नैहरे। नैहरे जाती हूँ? वाह ले, उठा, दोनों मिले गोड़ उठा भाई। सुना, सुना, हमार बात सुना। राय गाड़ तो किहा ना ही दोनों मिली का? तो, हमार भतीजा आ रहा है, जितना उ रोक गवा है ना, उतना हमार करियजे फाटत है, कसम। ओहो, घर मिट जाए, बर्बाद हो जाए, करियजा फाटत है भतीजा। जाए दो भैया, हम एक बार, ठीक है, एक्को त्योहार का नाई जाए दिया था। यक्को जन के गोड़ ना निकरी घर मा महकी बहरे, जब तक गन्ना उन्ना पूरा बोए ना जाई। 8 बीघा गन्ना अगर बोए गवा, ओकरे बाद मा नैहरे जाओ। तो का गुस्सा थिस रे, हमरा ऊपर का गुस्सा करो ना। अरे, दुई रोज में पीवा झुन्ना। का बताई यार, मूड बहुत खराब हो जाता है, मार दे खुद। नहीं, नहीं, मारपीट ना करो भाई, कहूँ ना चाहिए, क्यों? कहूँ बिया झुरा जाए यार, कहाँ से बिया आई फिर यार खरीद कर? गन्ना बोई जाई। तोहार गन्ना जरी जाए। अरे होली खत्म हो जाए तब ले चलब घुमाए लाई। तो हम अरे हो, ठीक है। मार नहीं पावत है, काथी गन्ना जर जाए। ये सब हुए हो, पैसा कहाँ से आई, गन्ना जर जाए तब? अब चली जाओ, चली जाओ, मूड बहुत खराब होता है, निकलो ऐसे से निकलो। निकरो, निकरो करत हो। आराम से। हम जा रहे हैं, ठीक है। अब भाई, ये खटिवा उठा के मुड़ो पर एकदम खपड़िया फाट जाए, नैहरे जाबो। तो का करी, ना जाए? ए भौजाई, ए। जाओ, भागो यार। जाओ, घर का काम देखो। जर जाए तोहरे घर का काम, हम तो जाबे। अब मार के बाबा खटिया उठवा से बबियाल हो जाबो। अरे नाही, थोड़े स्लो बोलो, चार आदमी वहाँ देखत हैं तो अरे देखे दे यार, कचाहिन के हैं ये तो का दोनों मिली। घर का काम ना देखा था इन्हें सबका। बैठो। के का कहे हो बीवा? ऊ, मने बैला का? नरचाहे का। अच्छा, पैसा वैसा का लिया था? अब पैसा कहीं नहीं, जौन दुनिया देते हो, उससे कम दे दियो। कहे ना कि चार जोड़ी बैल लगाओ, जल्दी बोई जाए। नाहीं तो है ठीक है, पर अब ट्रैक्टरे के रास्ता ना है ना, ट्रैक्टरे से ना बोवाई दे, जल्दी खत्म हो जात। हाँ, हाँ। ओकरे बाद में हम उनसे कह दिया ना, मालिक राम से, हाँ। कि अपने दोनों तीनों लड़कन का भेज दे, बोवाई ले, कुल मिला दे खर्चा पानी। ठीक, ठीक। हाँ। ए नंदोई, इधर आओ, तुझसे बात करे है। का भा भाई? भेजे रहे ना अपना देवरा, काहे ना भेजे रहा? अरे घरे हमरे काम है तो कहाँ भेज दी हम ऐसे एक हफ्ता पहले? अरे तब तू तोरे त्योहार के ना भेजबो, तोरे घरे काम है तब? ऐसन एक त्योहार बचा है कि जौने त्योहारे में गई ना हुआ? तब तो त्योहार परत है, तब बहन बिटिया जाता ही बस कहाँ जात ही, बस भेज ना आओ। तो भैया हम ना भेज पाए, हमार काम बिलाई जाए, घर द्वार हमार बर्बाद हो जाए तो कोई हमें दिए ना आए, ठीक है? तोहरे हो बड़ा झगड़ा हो, ठीक है? हाँ तो और भाई ब्याह पड़ी तब चुप रहो, दिमाग ना खराब करो, ठीक है? अपने लड़के बच्चन के शादी ब्याह करब तब ना तू है हियर अब। जाओ महारानी, ना हेरो बुलायो, हमरे घरे खाना पानी है। तो ठीक है? खाना पानी केकरे घरे नाहीं रहा? हाँ, तो ना बुलाओ, जाओ। हाँ, जाओ, नाहीं बुलाइबे। चलो। आई ना चरचरा के लड़ाई। देखी तो बिना बुआ फुफ्फा के कैसे अपने लड़कन के बियाह कर लिया थी यहाँ। तू बड़ा बदतमीज है, तो जौन तू हमार नैहर छड़वाई दियो। हाँ दादा, अब ज्यादा शौक लागो तो मर्द के छोड़ दे, जाओ हुआँ भाईवन पर रहो। ना, रहाई दियो। मूड खराब के हराती हो, हरदम गोड़ उठाए रही हैं। हे अम्मा, आई गई, पाए लागी, पानी वानी ले आओ, जा। रहाई दो पानी वानी, तोरा पानी का तो जरी ना है हम। ये का? वो सोचा तो कहा था कि कोनो त्योहारी ना लेके आवत है, जब नतिया के अपने पठाए तब काहे नहीं भेजो? अरे तो काम है घरे, तब काम छोड़ के तहार त्योहारी करे जाए? काम तोहरे जिंदगी भर रही। तू ना बोलो बस। ना बोलो। काम जिंदगी भर तहार सबके ना खतम होई। ना खतम होई। ना पूछो पछोरो तो कहत कि कोई पूछते ना, अब हियारा पूछो ना तो ससुरारी भुलाई जाए कि हमरे ससुरार वाले पूछत नहीं है। ओ, देखो अम्मा, जब घरा हमरे रही खाए के यहाँ ना, तब तुहू पूछबो। अब जब घरा हमरे खाए के ना रही, तब तुहू ना दियबो कुछ, ठीक है? ना, अभी तक तो ये रहा कि कोई आवत नहीं है, और जब भेजे न ते, तब काहे नहीं तू पठाए, वही बताओ। अरे, एक साल में यह एक बाजी त्योहारी दे दियो, ओकरे बाद में यह मार के तीर खा बनी ही। ताना मारे, मारे ताना। तू ना बोलो बस। ना बोलो। अब हेरा पूछब ना, एका जाने रहे। तहार महतारी आई गई, उनके सामने टपट टपट जबान चलाए लाग तहार। हाँ, तब चली काहे ना? चली का? तोहरे खत्ती नैहर ना छोड़ दिया, ठीक है? और तोहरे कामे खत्ती। हमें छोड़ दियो, लई जाओ, नहीं, हमसे नहीं मतलब है, तब लई जाओ। जाओ, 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 जाओ। रिस से ना पठाओ, ठीक है? हंसी खुशी भेजे के रहा तो है, तो ना पठाया। हंसी खुशी देखो अम्मा, बात ऐसा है कि हमरे घरे गन्ना बोवा जात है। जब गन्ना बोए जाई, तब हंसी खुशी से हमने लाई दुइ चार दिन घूम ले है नैहरे, ठीक है? देखो भैया, घर का काम कबो नहीं खतम होत है। जब कौनो त्योहार आवत है ना, तब तोहरे दुनिया भर कमावे होइ जात है। तब कमवा ना आए है, तब का करबो? कमवा ना आए है। और कमो हमार बताओ था, कमो ना आए है। अरे भाई, काम बिलाई जाई तब फिर दिक्कत होई ना। अभी कहूँ आवे जाए के ना आए है, और चुपाई मार के जाओ, अम्मा के खाना पानी दियो, हमें जाए होत तब्बे तू करकच करत हो। जाओ, अम्मा पानी हमें खाना पानी ना चाहिए, तोरे खाना पानी खातिर हम जरी ना आए हैं, ठीक है? और काम धंधा की बात रही तो काम धंधा जिंदगी भर ना खतम होए है, तो मने कहूँ अइबे जाब छोड़ दिए। हम ना भेज पाए महतारी, हाथ जोड़ित है, चाहे तू रिस रहो चाहे खुश रहो। हाँ, तो हमरे जाइत तो है, लेकिन अब पूछबो ना करब, भुलाई जाओ ससुरारी। हाँ, जाओ, भुलाई जाओ, जाओ। हाँ, हाँ, तो भुलाई जाओ। दिमाग खराब किहा ही। क्या चटकत है, देखो। तो चटकी काहे ना रे? रे रे करे हैं। उनके समनवा बहुत जबान चलाओ रे, मार दे, फोनवा फूट जाई। हरामखोर कहूँ के।